बड़ी उंघई लागत है, सोए जाई थोड़ा, दुपहरी होइ गई, खाए पी लिए तो माँ आलस लागत है। हंस के बोला हो बलम काटी जाए रतिया, हंस के बोला हो बलम काटी जाए रतिया, हो काटी जाए रतिया, काटी जाए रतिया। हंस के बोला हो बलम काटी जाए रतिया। ई देखो, हियाँ तो मटकना सोन जुटी है, वैसे भी सोन जुटी जुल्फैया। बूढ़ा कहिन कि जाए हुआँ जौन है गेहूं काटो जाए। अब रोटी बनाए के आनी, पंचे बढ़िया आराम फरमाए रही, आराम। हमका तो कौनो आराम ही नहीं जिंदगी में। बड़का जिज्जी, ए बड़का जिज्जी, ए बड़का जिज्जी, अरे बड़का जिज्जी, अरे उठाओ, बूढ़ा कहिन कि जा हुआँ जौन है कि गेहूं काटो जाए। अब यहाँ सोतो तुम पंचे। या घुघुट्टा ही सपने में यहाँ बका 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 लगाए रहत है, दिमाग चटे रहत है। हाँ? जा मटका, हम रोटी बनाए के आई, चौका बासन करी, आई पंचे यहाँ मौज मारे मौज। ऊपर से बतौती घुघुट्टा ही यहाँ सपनियों में यहाँ आवत। आई देखो बहिनी, दुई जनी हमारी जेठनिया कैसा फायदा उठाए रही जेठानीपन के। हम बताओ बहिनी, रोटी बनाए के आन, बासन जौन परिया रहे सब माँज धोए के धरी आइन कि चल अब गेहूं काटी आई चले। आ हियाँ दुई जनी वतनी देर में आराम फरमाए रही। आ हमार तो हुआँ मरनी घर में होन जात, अब वही के बाद जाई इनके पंचन के साथे गेहूं कटाई जाए। बड़का जिज्जी, ए बड़का जिज्जी, ऐसा ना सुनिए मटकना, पानी लावे का पड़ी। मंझिला जिज्जी, ए मंझिला जिज्जी। मंझिला जिज्जी, देखे बहिनी, देखे, जैसे घोड़ा बेच के सो रही, घोड़ा। देख लिया बूढ़ा, देख लिया अपने मोटका हुनका, गोरहका हुनका, देख लिया। सोए रही, हम रोटी बनाए के बासन मांज के धर के आयन कि जौन है कि चली गेहूं कटवाई चले, त हियां दुई जनी आराम फरमाई रही। मोटकी, ए मोटकी, ए मोटकी भैंसिया। या बुढ़ीवा तबे छोटकी सपने मइहाँ आई, मन्ना त रही, अब बुढ़ीवा आई मन्ना मन्ना लगाए, सोवे नहीं देत। सपने मइहाँ इनका भतार काटी छोड़ती नहीं। हाँ? ले लिया बूढ़ा प्रसाद, तुमहिन का मजा चिखावे बाकी रह गई है। लियो, गरियाई रही बढ़िया आराम से, आराम फरमाए रही, गरियाई रही। घुघुटाही जा पानी लेके आ एक बाल्टी। पानी लेके आ, तिनका भतार काटिन का दून्हन का यहाँ अब्बे बताई तो दून्हन का अच्छे से समझाए दई। ठीक है, पानी तो लेके आई था बूढ़ा, डारिया तुमहिन, काहे कि हम ना डरबा नहीं, बाद में यहाँ दोनों मिलके हमका काड़ी दिया है, काड़ी। आ जब काड़ी दिया है तो तुम छुड़ावे नहीं हो। लेके आई तो पानी डारो तुमहिन। आ तो लेके आ तो हम बताई, हमहिन डरबे, लेके आ तो हम नहीं डरा, इनकी नानी उनका हलवाई लोले लाल की बिटिया उनका भतार काटिन का यहाँ बोले ना है कि जौन है कि उठ्या, जौन है खाए बनाए लिया, चले गेहूं वेहूं कटवाए लिया चले, सबके गेहूं कटे लागे। आ हियां घोड़ा बेच के सोए नहीं, घोड़ा बेच के। मोटकी, ए मोटकी, ए मोटकी, उठी जा, नहीं तो फिर अबहिन एक एक बाल्टी पानी डाल दिया तुम्हें पंचन के ऊपर, तो समझ में आई जाई। लिया बूढ़ा, लिया पानी ले आया ना, अब पहिया मटका मजा। ई का है अम्मा का तू? सबेरे तो नहाया ना अम्मा बहिने। काहे दोबारा ना हो तू? अबे बताई तो दोबारा काहे ना हुआ, तो भतार काटो। अम्मा सबेरे तो नहाया ना, काहे ना हो तू हमका? ना नहाई से छोटकी उटकी वही का ना हो जाए। ये ललका जिज्जी, ये मंझिला जिज्जी, हमका तो कहे ना, सबेरे उठ के 5 बजे नहाए धोए के खाना वाना बनाए के फिट फाट करके बासन वासन मांज के बैठ गए ना। भतार काटो लोले लाल की नानी होरी, काल ही न समझाए दीना रहे कि सबेरे उठियो, खाए बनाए लिहो, आ खाए बनाए के अपन पूरा दिन चलियो वहाँ खेतन में गेहूं काटे चले। टोला भर के मेहरिया अपन अपन गेहूं काटे लागी, आ ई भतार काटी होरी, ई परिया परिया घोड़ा बेच के सोए रही सोए, इनके कौनो चिंता फिकर है नहीं ना। अरे त अम्मा त सूधे सूधे बताई दिया कि गेहूं काटे का उठत जाओ, ये पानी डारे का कौन जरूरत है? मोटकनाओ, भैंसियाओ, गदहियाओ, एक घंटा से छोटकी आई जगावत है, पकड़ी पकड़ी हलावत है, नहीं उठी। आ 1 घंटा से हम आयन, 2 घंटा से जगावन जुटी हन, नहीं उठी। अब बतावत है ना कि जगाई दे तू, पानी काहे डारियो? मोटकानी का नाश होइ जाए, पानी ना डारी तब तक उठतो ना तुम पंचे। हंसिया उठा लिए लोले लाल के हलवाई के बिटिया होरी। आ खेते में निखर चलो, देखाओ चले खेते में। अब तो पानी न डारी ना भाई, डंडा उठाऊ भाई, डंडा। अरे बहिनी होरी, आपो लोग बताई देतू तिनी के की जौन है कि बुढ़िया पीछे खड़ी, अपन उठी जाओ, नींद ना पूरा करो। आपो लोग मजा लेवा करतू, बताउतू नहीं ना। ए बहिनी होरी, आपो लोग तो फिर अब वैसी के काम हो करिया बतलातू। चलो हंसिया उठाओ, निखर लियो खेत में, निखरी। अरे तो जाइत अम्मा, तना गुस्सातू काहे? अरे अम्मा छोड़ी दिया, अब ना कहब, अच्छा जाइत गेहूं काटे अम्मा हो। बार छोड़ी दिया, झूरे बारन में बहुत लागत है। अब अहिने धोयन सुबेरे। ई बताओ, बहुत जबान चलत लोले लाल की नानी के गोटा हाव के, बहुत लाला गंडिया के जबान चलत। खींच ले अब जबान तुम्हार। बड़काई जीजी बचाई लिया, बचाई लिया बड़काई जीजी। चल निकल ले ये ठिया से, नहीं बुढ़ियो अब हमरे ऊपर हावी होइ जाई। कहाँ जातू बड़काई जिज्जी, तुम कहाँ जातू? अरे सुन तो लियो, बचाई ते लियो पहिले मंझिलाई जिज्जी का। अब जाओ, हंसिया उठाओ, निकल लियो। बहिनी होरी, आपो लोग खिया गेहूं कटे लाग का? हमरे हियाँ हमार बुढ़ियो माँ हरबरानी बहिनी, आबे एतना पाक गेहूं नहीं न बहिनी, हरियारा है, मगर हरबरा का जनी काहे का जात है, कहा त काट लियो, काट लियो। अरे काटे त हमहिन पंचन का बहिनी, सब कामे करे, मगर बहिनी का जनी कतना हरबरात है। जाए त बहिनी नहीं, हमरी नौबत यह कर दे जौन मंझली के कारी से। आ यत्ती समय यह साइत हमरी छोटकी, यह हमरे न खिलाफ है बहिनी। चौका बासन ती निकल लिहिस, खाना बनाई लिहिस बहिनी, ई खातिन खिलाफ होई गा बहिनी हमरे। चलो बहिनी फिर खेते में यहाँ मिला जाई बहिनी, गेहूं के खेते में। हुएँ अपन बोला बतलावा जाई आप लोगन से।